अब यहीं फेंका क्या? हाँ, यहीं फेंक दी। हाँ, अरे राम रे, यहीं फेंका। फेंक देते हैं। हाँ, फेंक। बस। जाए दे सारे का। हाँ, ठीक। चली कहि दी, एक ही बक्सा खरीदे, एको कपड़ा रखे खातिर यहाँ नहीं। पता नहीं कहाँ घूमत रहथिन, जब देखा तब कहूँ ताश खेलत हैं, कहूँ का करत हैं, इनके पता नहीं रहत है। भाई दुपहरिया ना निकल लेइहैं अपना अड्डा पे, और तई से कमाए का लेइहैं, चला जइहैं जुआ खेले, और कौनो तो काम है नहीं इनका। चलिए ऐसे कहि दे, बड़वार बक्सा खरीदें, छोट के खरीदिए तो ओमा कपड़ा रखे के जगह ही ना रहे। चलते भाई कही थी उनका। आज कौनो तसवा उसवा ना खेलता है साले, कौनो तसवा खेल देते तो कुछ कमाई धमाई होइन जात। कौनो देखातो ना है, घरे से कैसो झूठ बोल के निकला ही। का काम करी, तब तक मोबाइले टाइम पास कैली कुछ मोबाइले में। साला रिचार्जो खत्म है। चली एक काम करी, बाजार घूम आई, साला केहू देखात है ये ना, तई टाइमे पास हो जाए, वैसे कुछ खाए पिए के मन करता है, कुछ खाए पी ले। चली एक काम करी, चला जाए कुछ खाए पी I. चली बाजार घूम आई, सारे बिना घूमे टहरे मजा ना आए उते। चली देखात तो है आवत। कहाँ जात हा? कतौ त नहीं, का भा? ये कहाँ टहरत हा? अरे तई बाजार जात रहे, का भा? बाजारे मौक चले के रहन ही। केथा बिना? बक्सा लेके है। ए, जब देखा तब तोका बक्सा ही चाही, बक्सा उक्सा भाई ना देवाए पाऊ, पैसा वैसा ना आया है। तो कपड़ा लत्ता इसे सब बहावा रहा है, जौन छितरान है। हाँ, बहावा रहा है, कौनो दिक्कत ना है। जब पैसा होए तो लीन जाए, हुआँ पैसा कौड़ी है ये ना है, बक्सा ले जाती है। का कमात है तू? ए, का कमात, जौन कमाई सब तुहिन तो खर्चा करती है, का करी? हम का खर्चा करते? ये जुआ खेले आवत है, ताश खेले आवत है, ओमा ना खर्चा होता है। ओमा पैसा जात ना है, आवत है ओमा पैसा। कहाँ से आवत है? ए, जौन देत पैसवा उहिम से आवत है, और कतौ से ना पैसवा आवत। अच्छा, तू कमात है ओमा? ए, और का? अच्छा, ये बताओ तो, साफ साफ बताओ तो, काम का आवा है? हमका बक्सा चाहिए आज का आज, आ चला लिया आवा। तोका आजे बक्सा चाहिए, आज तुम्हरे पास पैसो नहीं है। हम ना जाने, पैसा रहे चाहे ना रहे, चला हमका खरीदा। चला हमका का, जौन रखे बाटू उहे तोका दे भी ना, जौन पैसा रखे रहे उहे हम से खरीदब और का करब। ओका ना खर्चा करब हम, तू दूसर पैसा जौन लेके आए भाई जुआ खेले बरे उही से खर्चा करब। अरे पैसा नहीं बाटे, समझे कोशिश करा, हम ई कहत ही ज्यादा बड़वार बक्सा जिन लिहू। नाहीं बड़वारे लेब, छोटवारे में को कपड़ा आए ना। चला, उ तो दुकान पे चले के बाद वहीं बताई थी, चला। चला। हाँ, चला। आवा। ज्यादा खर्चा ना बैठाऊ। केथा खर्चा? अरे, उहे बक्सवा, मतलब, ज्यादा बड़वार ना लिहू, ई कहत है। ढेर ना खर्चा करब, जौन लेबे करब, लेबे करब, 10,000 खर्चा होए। का, 10,000? हाँ। एक्को ना आब, हम जात ही, एक्को ना। चला, अच्छा, पहले तू चल। हाँ, पहले चला। हाँ, चला। 10,000 तहीं खोत है, 10,000 इकट्ठा कबो देखे ना आए ही हम। चला, आगे चला। चला, आवा तब बताओ। हाँ। आवा, पहुँच गए घरे। कहत ही। हाँ। तई के ही 1 मिनट खड़ी रह तू, हम आवत ही। कहाँ जात है? अरे, तई के पैसा बाकी है, उहे लेके आवत ही। केसी पैसा बाकी है? अरे, गौना में खी आदमी आया, ओका पैसा दे रहे ना कल परसों में। हाँ। 1000 रुपये दे रहे, हम कहे सो तई लेके चला आई। ठीक है, जा जल्दी से लेके आवा। ठीक है, 1 मिनट खड़ी रह, 2 मिनट में हम आवत ही। ले, अच्छा, 1 मिनट तई मोबाइलिया लेहे रहा, हम आवत ही। नाही, तू मोबाइल लेके जा ना, लौट के अउबे ना तू, हम फोन करब, जा। तोहका इतनो ना भरोसा है? नाही, तू लेके जा मोबाइल। ठीक है, हम आवत ही। हाँ, जा। लागत है खरीदिहे उरीदिहे ना, एक मारा निकल लेहे ने। अगली बार ऐसे कहे रहे, लेकिन लियाए ना, ना गए न लियावे। चलिए, एक काम करी, वो तो दिवइहे ना, हमका पता है, ना खरीदबे करिहे। हम जेसी प्यार करती, चल के ओकरे लगे फोन लगाए, ऊ खरीदे जरूर है। चली, फोन लगाए के पूछ ली, कहाँ मिले के है। अब बाकी तो इनके बारे में हम सोचे नहीं, इनके संगे का करे के है। फोन लगाई तो। हेलो। हेलो। हाँ। कहाँ हा? अरे घरत बैठा ही हो। कौनो काम वाम नहीं करता है? अरे का करबे करब, यही फुलवरी के लिए बैठा ही अपने। और तबीयत ठीक है? हमार ठीक है, खाना ना खाए लू? नहीं, आज खाना ना खाए ही। अरे बताए हो तो माई खियाए दे। अरे आज पेट पिरात रहन ना, एक मारा खाना ना खाए। अच्छा, अरे हमका बताए तो हम खियाए दीन होई। अब कहाँ बोलाए, जनते यहाँ एक जने घरे में रहत हिन, कहाँ जात हिन? अरे बताए हो तू, तोरे खातिर इतना रिस्क ना ले सकित। अरे ओका छोड़ा जाए दा, आ जौन करे के ओका हमका पता है, उनके संगे का करब हम। अरे बताओ, ओकर रास्ता से हटाए दीन जाए। हाँ, उहे करबे करब। सब बात छोड़ा, अब ये तोसे एक ही काम रहन हमका। का काम है? अरे एक ही ड्रम लेके है। कब लेबू ड्रम? अरे लेब तो बताउब, अबहीं जात ही, थोड़ा कुछ काम बाटे, ओकरे बाद हम तोरे लगे तनी देरिया बाद फोन लगाउब। ठीक है, जब जाए के हो तो हमरे लगे फोन करो। हाँ, हम फोन करब तोरे लगे। चला ठीक है, रखत ही, हाँ? हाँ, रख। हाँ ना, उहो आई जाए। हाँ भाई, लखते नहीं है। चला ठीक, रखा। हाँ, रख। अरे आवत हैं, जल्दी से फोन ओन रख दी काट के। का हो, कैसी बतलात रही, हमका देखे फोनवे काट देहे, चलित बताई थी का। तक आवत हैं, तब तक चली नंबर डिलीट कर दी। का करत यह है अब मोबाइल में? का मोबाइल में का करत है? तई मोबाइल ले बताओ। अरे कुछ नाहीं करत ही, का भवा? आ कहाँ फोनवा लगाए रहू, कहाँ बतलात रहू? अरे सहेली अटे फोन करे रही, उस बतियात रही है। सहेली अटे? और का तू समझत रहे, कोनो मनई से बतिया दे का? अरे तो एकत हम कहबे ना आवे, तू कैसी बतलात रहू कोनो आदमी से? अरे आदमी ना, हमार सहेली फोन करे रही, उस बतियात रही है। अच्छा सहेली फोन करे, ते मोबाइल पकड़ा, हम चेक करते ही। हाँ चेक कर ले, नंबरवा डिलीट कर दे, कहाँ पाउबे? एमा तो यार कोनो नंबर है ना देखावत, एक ही देखावत है वो 10 मिनट पहले से बात, मतलब 5 मिनट पहले बात भय है। हाँ, उहे बतियात रहे, इतनी टाइम होइ गया। अच्छा, वो लड़की के नामो लिखा है। हाँ। अच्छा, ले, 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 कौनो बात ना। लेकिन तोहार हमका चाल चलन कुछ अच्छी ना लागत, के का जान ले। अरे, तोहार हमेशा हमरे ऊपर शक रहत तोहका। शक ना, हम जब तू बतलात रहू के ना, तो हम वहीं छुप के सुनत रहे, लेकिन ध्यान से ना सुन पाए कि लड़की या आदमी अटे। लेकिन मान ला बतावत या तो हो सकत है तोहार सहेलिन रही हो। हाँ, हमार सहेलिन या फोन करे रही। चला ठीक है, हम पैसा लेके आ गया ही मांग के। हाँ। 1000 मिले बा और पैसवा अंदरो रखी, ले ली त आवत है। ठीक है, लेके हाँ। आ, दोबारा ऐसा ना मिलू हमका बतलात, अगर मैं पीठ पीछे अगर बतलानू तो। अरे ना बतिया, तोरा सामने बतिया हाँ, बा। चला ठीक है। लागत है इनका शंका होइ गई है। कहूँ सुनेन त नाही, अरे सुनेन त नाही है, लागत है सुने नाही है। लागत है इनका जल्दी जुगाड़ करे के पड़े। हाँ, जल्दी से निकलें घर। पैसा तो लाई लीन। आ, करे कुछ कहे का ते हमका ऐसा लाग ही। नाही, हम कुछ नहीं कहे। पैसो ले, हाँ? हाँ, पैसो तो ले गए रहे, पैसो लेके आ गए। हाँ, चला फिर। एक काम करा, चला। हाँ, चला। आवा जल्दी जल्दी। एक चला तो ही। अरे तै धीरेन चला, भगी जात यहा। हम धीरे धीरे चलत ही। तोका ऐसी कौन खुशी है जौन भागत चली जात है? कौनो खुशी नहीं, तू एकदम धीरे धीरे आवत, का करी हम? चला ठीक है, एक काम करा, जल्दी चला। हाँ, आवा। पता नहीं सारे गौनम का होइ गया बाटे, कौनो सारे ड्रमवे नहीं खरीदत हैं। कौने कइती चली जौन कि बिकाई जाए, यहीं कइती चली का? सारे सब लागत है पैसे नहीं है कौनो के पास। सारे गौनम कौनो मनइयो नहीं दिखात हैं, सारे लागत है हइये नहीं है। सारे के कहाँ ले चली एका हुआँ पूरे? चला अगुआ ते ही देखी बताई थी गौनम। ए गौनम सारे एक ड्रमवा देख के काहे डरात हैं यार? एक तो मूड़ हमार टनक गई है, एक का बेचू नहीं पावत ही। चली अगुआ गौनम देखी बताई। का बा, कितना बिना रुक गऊ? हेवा कुछ देखत हा? का देखी? वाह देखा। दुइ ठी आदमी त आवत हैं, पूछी नहीं लेही का? ड्रम ले लो, ड्रम। हाँ, देखत तो ड्रम वाला आवत है। हाँ। अरे, उ तो जौन न्यूजवा देखावत रहे, टीवी ओवी, मोबाइल ओबाइल पे, एकदम वैसे ही करत गया है ड्रमवा वाला एकदम हाल। का कहू, ना फिर बोला तो? अरे, वह ड्रमवा लेके है हमका। अरे, ड्रमवा का करबू? चला, तोका बक्सा लेके ना छोड़ा जाए दो ड्रम वाले सारे का। अरे, आवत है तो रास्ता मिला है, ले ले, अब काम बाटे हू का। अरे, ड्रम अगले दिन कौनो और दिन ले लू, ड्रम श्रम का बात ना करा। डरव लागत क्या है यार, वही कहानी जैसे ना करे। अरे, चला आगे, उ का बोलती, बक्सा ले, ड्रम वरम छोड़ा। अरे, चल तई पूछ त ले, कितने के देता, सस्ता देत हो त ले लेबै ना। अरे, अपने घर में ड्रम के का काम है, तुहू बताओ तिया, कौन ड्रम काम ना है? चला, चला, आगे चला। अरे, गेहूं चावल रखे के, वैसे सब बोरिये में पड़ा रहा था। अरे छोड़ा, हम कहते हैं, वही तोका कैसे याद आ गया? कपड़ा बहावा, उ जरूरी है कि ड्रम जरूरी है? अरे चला। आगे देखाता तब ले ली। चला ठीक है, अगर 200 ड्रम दे, तब आई लूहू, उसी ज्यादा न लिहू। 200 में कहाँ ड्रम मिला था? 1000 रुपये से खाले ना, तो 200 रुपये में ड्रम ले जाता है। अरे उतना बड़ा ड्रम हम देवा दे बाद में तोका 200 रुपये। चला देख ली पहले तो बताई। का तू चाहता हम लेबे न करी? नहीं, तू लाई ले, लेकिन अगर सस्ता देत होए तब तो लेबू। सस्ता आजकल कहूँ मिलत नहीं। चला देखा ई का करवइया, डर तो बहुत लागत है। चला अच्छा देखी, चला। हाँ, आवा पूछा। हाँ, चला अगुआ चलबू तू। अरे, यहाँ खरीद लेते तब हमार ड्रम। अरे भैया, ड्रम लेबा का? नहीं भैया, ड्रम ना चाहिए, अरे, बहुत मजबूत ड्रम है, देखा था, एकदम मोटा तगड़ा। अरे भाई, ले क्या, ले क्या हमका? भैया समझा, ड्रम व्रम ना लेके जा तू। अरे भैया, तू काहे, हाँ, लेबू तू ले का ड्रम? हाँ, एक लेके कितने देबे का? अरे, बहुत सस्ता है, जान ले, देखा बहुत मोटा है, देखा। हाँ, ठीक है। ई टूटे फाटी ना। हम जानते ही ना टूटे। अरे यार। हाँ। भैया, पैसा हमका दे का है, उनसे का तू पूछत है, ड्रम उरम ना लेंगे। अरे, एकदम सस्ते दे देते भैया, हम कहाँ मना करते का, बस ज्यादा ना, 1500 रुपया। देखत जा कितना महंग बताओ ता, 1500 रुपया। कम ना करबे? अरे, इतना मजबूत है का, ठोक पीट ले, कुछ भी कर ले, कोई तनिको कोनो दिक्कत ना हो, चाहे एमे चाहे जौन रखा, गेहूं, चाउर, ईंटा, पाथर, कुछ भी रखा, सब आई एमे। नाही, वो कम करत लेबै। अच्छा। कहा थे भैया, सस्ता जिन करा, हम बतावत है। हाँ, ठीक है। हम तो कहा थे भाई, तो ये करते हैं। हाँ, ठीक है, लाओ, 1500 रुपया अपनी निकली। 1500 नाही, 700 रुपये देते ही दे देगा। अरे, ये कहाँ से आया है? सीधे डायरेक्ट आधा के आधा कइ दिहू। अरे, लास्ट ड्रम है, दे दे जा तू। अरे, लास्ट ड्रम तो है ये, तो हम जने मुँह में टनक गए है। हाँ। देखा है, मैं ढक्कनो बा, ठीक है? हाँ, जानते हैं, एकर रेट सही से बतावा। बताए तो एक दाम बस 1500 रुपये। नहीं, 1500 न देबे हम। अच्छा, कुछ कम दे दे। 700 रुपये दे, दे दे तू। अरे, एकदम वो आधा ही कइ देती है, इतने हम नहीं, कम से कम 1200 रुपये दे। अरे भैया, ऐसे रुकवा के देखिए, अकेले लेंगे होंगे ना, तू जा यार। अरे यार, तू चुप रहा यार, हमको बेचा तो हमें बेचाऊ नहीं देबा का? हम इतना सस्ता कइ देते तबो हुआ। एमा का का रखा जात है? अबे, एमा कुछ भी रखा, सब डबल होइ जात है, जान ले। अच्छा बताओ, एमा खासियत का हुआ है? जानती है एमा का खासियत ये है? एमा गेहूं चाउर तो जौन तौन रखबे करा। हाँ। अगर एमा मनइयो का मार के बंद कर देना तो वो ना पता लागे। अरे इतना खासियत यह है एमन। मनई उनई ना बंद करे के है। कुछ मामला गड़बड़ लागता है। एक काम कर भैया, तू लेके चला जा, हमन मनई उनई ना मारे क्या है, बात समझा ना। अरे यार, हम कहाँ मनई मारे कहते, हम उ तो कहा थे कि मतलब कि गेहूं चाउर रख दे, घुन सुन मार के मारे, मतलब मरिए तो उ दिखाई ना। हाँ, तो 700 रुपये भैया तू महंग बतावत है, एक काम कर, महंग है जिन ले जाए दे। नहीं लेबै हम। अरे यार, बस 100 रुपया और बढ़वा दे तो लइ जाता है का। 100 रुपया नहीं, अब गेहूं से उमड़ावा जाए, इम रखब ना का? अरे अच्छा, इनसे कुछ कहि दे, सस्ता कहि दे, लइ लू। सुना। हाँ। सस्ता करे कहिए तो जिन करे भैया यार। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, चला ठीक है। देखा, एकदम बहुत मोटे है, देखा, 16 mm वाला है, ठीक है? अरे, हटा। हाँ। लेकिन दे हमका। हाँ, ठीक है, लाओ दा। अच्छा, 800 रुपया लाओ दा, जाई हम। 800 ना, 700 रुपया। अरे, बहुत कम करती है, इतना हो पाई। अबे, 700 कहा, फिर 800 कहा था, एक काम कर, लेबे जिन करा। नहीं लेबै हम, 700 रुपये दे दे हमका, लेते ही हम। अरे यार। अरे यार, ए, देखा यार, हमारा यार धंधा हो गया सब। जिन कम करा यार, जिन कम करा, कितना, एक तो पहले नंबर तो 1500 का आधा कइ दी है, ओकरे बाद अबे कम करे पड़ा है। हम ना कम करती है तो देखा तो जे हम नहीं कम करवाती हैं। चला ठीक है। इनका पेमेंट करा, 700 रुपया। मतलब अच्छा, मानबू ना तू? हाँ, हम लेबै। चला ठीक है, जानती है, हाँ। तोहरे बात माने लइ जाए का। हाँ, दे दे। कितना लास्ट बचा है, 27 रुपये लाई, दे दे, लाई जाए। और उससे भी बाद में हमका मिलिन जाए ससुरी। जिन सस्ता करा यार, तू का समझत नहीं बाटे। अरे यार भाई, करा तई बिकाए देता, काहे बरे यार, हमारे पेटे पे लात मारता है। छोड़ भैया का लाई जा। चुप रहा, तू चुप रहवा करा यार, कुछ हम बात करते। एक काम करा, कह दे लाई जा, ना लेबे, बता नहीं, दे। हमका ले, हम जरूरी है, लेबे हम। अरे यार भैया। पैसा दे इनका। तू यार कह दे ऑनलाइन ना चलाए, बोलब हम अपने मेहरारू के सामने, ठीक? बोला जी। कहे ना बताई, हमका पैसा चाहिए। तू पहले बतिया सुन। ए ऑनलाइन चलाउबे नहीं करते हैं। अरे पूछ तो ले, वो देखा, वो मोबाइल खोले हैं, देता हूँ। ऐसे है, हम सब चलाई थे, हम कर लावते हैं पहले। अरे यार, आप तो करेंगे। हाँ, देखा, ये बार स्कैनर दे, हाँ। हाँ, देखा, ये बार कोड देखा, डाला। स्कैन कर ले, हटावा यार। कितना डाली? 200 रुपये? 200 ना, 700 रुपये डाला बस। देखा, हो गया। हाँ, बस, बस, आई गयो, आई गयो, मैसेज आई गयो। चला, आप बक्सा उक्सा तू खरीद। चला भैया, अच्छा, अपन ध्यान रखा, ठीक है? हम चला भैया, अभी हम जाते फिर, हाँ? चला, ठीक है। अपन ध्यान रखें। लाई ले बाटू इतना वजन, हम लाई ओने जा, अपन लाई जा। पूरे पे लादा लग, चला, चला चुप्पे। अच्छा, उठावा तई के। हाँ, उठावा तई ले। इतना वजन ड्राम व्राम जैसे लागत है। हाँ, वजन है कि? अरे देखू, हम थाम ना पावत ही। चला। चला, अब लौट चला जाए। अरे, घरा चलबू की? अरे, इन ड्राम व्राम काहे खरीद के ले चलती हैं? चले पूछी तब। ये तो ड्राम खरीद के हमका मारत क्या है एकदम से। ए, ड्राम खरीदू का? हाँ, ड्राम ले, ठीक, देखा, ठीक है। हाँ, ठीक है, का करबू? अरे, ले गेहूं से उधर का रहन नहीं, अच्छा। रहन। भैया, अपन ध्यान रखे रहा तनी के। का ध्यान रखे रहा? हाँ, ध्यान रखे रहा, ड्राम खरीदे है ना। का कहत यहाँ? अरे, चला। चला। का हो? हाँ। अच्छा, ये बतावा, ये सब का बोलत है, तो हम ध्यान रख्या। अरे, उनका सबका ध्यान दीजिए, तू चला। ठीक है, चला, चलते ही। चला, आज तो लास्ट दिन। आवा जल्दी अब। आज हमका कुछ गड़बड़ाई लागत है। कहा तही, एमू आवा। का बा? सुनबू तो? उतार के रखा है का? हाँ, रख देते ही। कहा तही हम थोड़ा सा तो रिश्तेदारी घूम आए, ढेर दिन हो गया है। कहाँ रिश्तेदारी? अब घरे में काम है, कहूँ जाए के नहीं बाटे। अरे, तो दिक्कत ये का हुआ है? तो खाना उना बनवे के पड़े। नाहीं, आज जाइन के नाहीं है। नाहीं, हम जात ऐसे पैदल निकल नाहीं जाए। खाते ना, घरे रहा, कहूँ जाए के नाहीं बाटे। हमका कहूँ जाए नाहीं देते, गेहूँ से नाहीं कटता है। अरे सिर्फ एक दिन के लिए हमका ससुरारी जाए दा, 2 दिन से ज्यादा ना रहबे, ढेर दिन हो ना जाए। जाए के है ना, अंदर चला चुप्पे। अरे, ई का कहत ये, हमका तो एकदम वह न्यूज वाली एकदम रियल घटना एकदम हमरे साथे होत ये है, एकदम जान ले। बरबरा है ना, ड्रम उठावा, अंदर ले चला। चला, चला, हम ड्रमो लेके आवत है, चलबू तो। तू रखा, हमका काम बा कुछ। यार, हमका मामला गड़बड़े लगा। ऐसे दरवाजवा खोलबू? का बताई? ले जा, अंदर रखा। जल्दी से लेके निकल के हम जाई घरे, भाग जाई तुरंत झूठ बोल के ऐसे। कहत ही? हाँ। हम जात ही, हम आवत ही 1 मिनट में, कुछ कतौ से कहूँ ना जाए के ना, घरे काम बा, कहूँ जाए के ना। अरे हम आवत ही बस कतौ। तू घरे में चला, घरे में। अरे भाई साहब, अंदर ही तो भेज देती है। हाँ, रहा ही, आवत ही हम कुछ काम पे। देखी अंदर गए कि नहीं। हाँ, अंदर तो चला गया है। तो फोन लगाई तब बुलाई। लगा है फोन। जब उठा लें जल्दी। पता नहीं कहाँ फोन रखे रहे। हेलो। हाँ। का करता है? कुछ ना, कैसे इतना लेट फोन लगाओ? अरे लेट लगाए, ड्रम व्रम खरीदत रहे ना। ड्रम का करते? अरे जौन सुने नहीं है कि न्यूजवा पे। ड्रम वाली कहानी है? हाँ, हाँ। हाँ, तो? सब कुछ ले आए ले है, अब तू आ जा, बस काम खत्म करे की है, तू जल्दी आवा तनी। बस, बस, हम आए, 10 मिनट लागे बस। हाँ, ठीक है, जल्दी से आवा। ठीक। चलिए अंदर, का कर बोलाए त लीन यही बताएस ना का केथस मारे का, ई सब व्यवस्था ही ना करे है। ड्राम रखे, ड्राम में का करब, पानी भर देब का? चक्कू से मारब। चली सर तो चक्कू से मारब। अरे यार, देखात नहीं बाटे, कहाँ बाटे, अंदर घुस गई है का? बोला एक बात, कैसे बोलाई? चुपके से बोलावत ही। कहो सुनत यहा? हाँ, आवत है। आवा जल्दी आवा। अरे कहाँ अंदरवा घुस गई रो, बोला एक बार। अरे कुर्सी लावे गए रहे। कहाँ बाटे ऊ? हाँ, अंदरवा बाटे में बैठा है। हाँ। तू तनी लुकाई जा 2 मिनट। हाँ, हाँ, हम लुकाई जात ही। हाँ, हम पानी वानी दे दी, तनी पी ले, बेहोश हो जाए तब काम करा। चक्कू से मारब सारे का। बिल्कुल, बिल्कुल। जाओ, हम अंदर। हाँ, हम जाते घुस जाए। कहाँ गया? का करता घरा में? बहरवा निकर बे। कहो। अरे का हुआ, खाना खात ही। अरे तू बहरवा आवत बताई। का भाई, केथा बिना वहीं बोलावत के खनवा खात की? का भा, बतिया का है? खाना खाए, पानी उनी पिया? अरे पानी खाना खाए के बाद पियब ना। अरे बैठा, पहले हम पानी लावत है, बैठा। अरे का बतिया है जौन ऐसे बीच में बोलावत है, पानी लावत है कहत है? का बात है, साफ साफ बतावा, बतौबू? कबो लइके बैठा था पानी, हम ई मारा गए पानी ही पिया दी बहरवा। अरे लइके बैठा रहे, हाथ होथ धो के आवत ही। पानी ना पिए होबे ना? अब कहाँ से पी, तू बोलावत जौर रहू। अच्छा, लइके आवत है पानी। यार, का बात है, हमको कुछ गड़बड़, बहुत अजीब ढंग के काहे लागत है। अरे यार, कतौ सच्ची घटना वाली तो यार हाल नाहीं करती हैं। अरे जाए दो, कहानी रही इस तरह थोको माँ मेहरारू करे, बहुत अच्छी है मैं तो औती हूँ है। ला पानी। का भा? कुछ ना, हमके पानी दे दी, पी ले। यार, पनिया वनिया यार, ठीक है। अच्छा, पनिया बाद में पी लेब ना हम। नहीं भाई, पिया पानी। खाना खाए के बाद पानी ना पिया जाता है। अरे, पिया जाए तो भाई, हमका कुछ गड़बड़ लागत है। कौन गड़बड़ लागत है? पानी पिया पहले। कहा दिन बाद में आवत है। बैठ के पानी पी ले, तो फिर चाहे जहाँ जाया। अरे यार, पिए के परबई करे। अच्छा, हाँ, कुछ पी ले। वैसे पनिया कुछ देखात उखात ना, मिलायत ना बा कुछ। हाँ, पी ले, पिया। पिया। तो यार, कैसे अजीब ढंग के लागत है। अरे, लोटवा ही कैसे होता है? आवा, आवा, ये। जल्दी से आओ भाई। का भा, बेहोश होइए का? बेहोश होइए। चलो, उठावा इनका, लेके चला अंदर। उठावा जाए। चला, एका लादी, चला। ले। हाँ, हाँ, तू तो एक ही कह दिया। करे ही नहीं। अंदर लेके चला। चला, अंदर चलते हैं। चला, चला। चक्कुइया कहाँ बा? यार, रखे, देखत ना है चक्कुइया। हाँ, दे, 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 बताई। हाँ, ले ले। बस, एक दाँव भोग दिन। और मर गयो एक ना है। अबे नहीं, और मारा। हाँ, दुई दाँव भोग दिन। और एक दाँव, एक दाँव और भोंका। अरे, एकरे खून बहाता है, लाल लाल का बहाता है एकरे? अरे, खूनवा अटक बहे ना, तब तो मरिए। अच्छा, खून बहाता है का? हाँ, देख, मर गयो, जियत हाँ दे। सांस तो ना चलती है। चला, ठीक है, अब ले चला, चला। चला, ठीक है। हाँ। बहरे ले चली? हाँ, बहरे ले चला, उठाओ, ले चला। चला, सरवक भारी है। हाँ, भारी तो है। मारे के बाद अउकर हुई जात का सारे। तू ले चला, हम ड्रमो ले आवत हैं। जल्दी लइके आबू। अरे लइके आवत है, बहुत गरू बाटे। अरे ऐसी गरू तू ही है। खोलू ड्रमुआ? अरे खुलतो नहीं बाटे। अरे खोल, भारी है, इम डाल दी? हाँ, हाँ, डाल दे, डाल। अरे आराम से जाए दे। आराम से। मर गया है ना एकदम? हाँ, हाँ। हाथ उथ अंदर कइ दे, हाँ। हाँ, अब ठीक है। कहाँ लइ चले गए का? हाँ? कहाँ लइ चले गए है? अब तुका नहीं पता है, चाहे जहाँ जहाँ ठीक हो, वहीं लइ चले। चल, अब एक बंद करी, पहले बताई, चल आगे बतावा जाए। हाँ, ठीक है। अरे, ई ड्रमुआ में जौन है, का करते हैं? ड्रमुआ लगे, ई जौन अपने पतिवा को हम डावत ये है का? अरे, ई तो ये भरत ये है वही में। अरे, हम भैया हियाँ जाए ना, जौन है भाई, देखिए तो कहिया हम में फंस जावे, भरत ये अपने पतिवा को हम भरत ये ड्रमुआ में डालती हैं। अरे यार, सब काम तो ये बड़ा थकाई लग गए एकदम। हाँ, लग गए। एक बात बताओ, कहाँ फेंके का है का? चला, वही गड़हिया में फेंक दीन जाए। उ झलासिया में? हाँ, हाँ। हुआँ केउ देखे ना? ना, हुआँ केउ जाबे नहीं करे। चला, ठीक है, उठवावा। उठवावा। हाँ, मुड़ो हम उठाए दे। चला, ठीक है। हाँ, चला। चला जरा, अब बतावा। हाँ, चला। कहाँ फेंके का रे? का गरू है, बताओ जल्दी। अरे, यहीं रखा है, यहीं गड़ही में फेंक। अरे भाई, एमे का बा है? ई के हटे? हाँ? अरे, कुछ ना, सामान रखे ही। कौन सामान रखे है? अरे, सामान का मतलब, समनवा खाली के ले जाते हैं, तई गरू है। अरे, हम बहुत सुना ना है कि तो कार उर के रखना है मा। अरे नहीं पगले, का काट के रखब, गेहूं चावल खातिर ले जाते। पहले देखावा हमका। अरे, मा कुछ ना आया भैया। नहीं, हमका देखावा पहले। अरे, तो का लागत भारी लागत है हमका। भारी तो हब्बा है, ड्राम तो भारी होबे करता। अरे, तो हमका देखावा खोल के ना। नहीं, हम अरे, एमन मनई है। अरे, का कह दे, खोल। अरे यार, हमका का पता कैसे खुला, गरू है, देखे तो नहीं हो। नीचे उतरा, इसे नहीं तो ढंगनाई देबी। अरे, ये सही ये फेंक दी, एगो चली। हाँ, हाँ, चल, चल। चला, चला। हाँ। अब यहीं फेंके का। हाँ, यहीं फेंक दी। हाँ, अरे राम रे, यहीं फेंका। फेंक देते हैं। हाँ, फेंक। बस। जाए दे सारे का। हाँ। ये बतावा, फेंक तो फेंक दिन, हियाँ केउ शक तो ना खाए? नहीं, हियाँ देखे ना बस तोका केउ फेंकत, और जाए दे। हमका उहे देखिया, लेकिन पता ना देख पाएस कि ना हमें। अरे चला ना देखे। चला जाए दवा, चला जाए। हाँ, चला। चला।